जय राम प्रिंस भैया। जय राम भैया। और सुना, देखेन हम कलिहाँ, और एकदम पक्का देखेन है कि पेलई प्रधान और तोहरे मेहरारू बैठा है मोटरसाइकिल पे, ढिचुक ढिचुक गए है वही। ये तोहर दिमाग उमाग खराब है यार। तू चार दिन से यही बात हमसे कहा तो घूम घूम। मने हमार मेहरारू अब घरे ही बैठी। अरे भैया, अब ही घर ना, कलिहाँ गई रही। और वहाँ गोंडा पे यहाँ के जानी का कोको कोला कि हम जाए ना पाए नहीं। अरे तो कलिहाँ तू काम रहा तो गई रही भैया। काम होय तो तू जाओ ना कि अपने मेहररुआ के छोड़े हो, चाहे जे लेके जाए। चाहे जे लेके जाए। अब पहले ही बताओ प्रधान, तू कहाँ गाँव का मैनेजर? अरे हम उनका सरोग बाल डालब के ना जानत हो। पेलई बा? तब और का? अब घर मेहरारू तहार जानो पेलई। पेलई का जाने हमारे? और उनका जुजन के हमें लागे से कोई लभर चभर चलत है। देखो औकात मारे हम बताए दी, अब ठीक भैया है? हम देखे रहे जौने हम कही थे। अच्छा। हाँ। तू ही देखे हुए? तब और का? ठीक है, और का देखे तो कहाँ है? चलो तो कैमरा लेके हम। हम कहाँ लेके? चलो भैया, चलो पेलई से मिलवाई दी तू। चलो भैया, चलो देखी तो अगर झूठ निकला, अब हम ना तो फिर जाने। जान लो तोहरे लिए दिक्कत हो ही जाई। या प्रधान जी चुप रहो, प्रधान है। जय राम भैया, प्रधान जी। भैया जय राम, जय राम प्रिंस भैया, संदीप भैया जय राम। बैठो, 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 बैठो। अरे जय राम, जय राम, ठीक है, लेकिन का भाव? तू ठीक नाहीं करत हो प्रधान जी। का भा रे प्रधान जी, कवन गलती कर डारी बतइबो, का भा? का अरे भा? के जानी के इनसे बता दे कि तोहे पेलई प्रधान है, तोहरे मेहरारू लेके घुमावत है। के जानी कौन बता? मने हम तोहरे मेहरारू लेके घुमाई थे? अब भैया सुने न था, तब आए तो ये लगे हम। अरे। ई सब मने उचित परत है। अरे यार, कहाई दो, कोई वैसे कहत होई, मजाक करत होई। मने हमें कौन, हम तो वैसे जब मिलत है तब कहते, "बच्चा का हाल है, अच्छा। का हाल चाल है?" अब भाई प्रधान हन एरिया के तो पूछे ही पड़ी। नाही, कोई कह रहा घुमा गोंडा बजरिया में कोको कोला ऐसे ऐसे चुपुर चुपुर के जानी का भैया। कहिया? अरे कल यहिया। अरे तो हम कहते गोंडा में यहाँ गई बेचारी हमरे साथे गई रही, झूठ ना बोलो, तोहार मेहरारू हमरे साथे गई रही। तो ये बताओ, हमें ना बतावे क्या ही? अब हमें का पता ना कि हमें घर तू बतायो, ना हमें वो बताई। अब हमें तो प्रिंस भैया ये पता रहा कि इनके मेहरारू ने बताए है। वो हमरे साथे गई, कहिस, "भैया, बाबू प्रधान जी तई लिहा चलो, हमें मोटरसाइकिल बैठा चलो, गोंडा चली तई कचहरिया तक काम है।" तो गयन गोंडा कचहरी में ओकर काम करायन, और ओकरे बाद में ना अपन गवा गा, और दुकानी पे है कोको कोला पियन, तो मने वहाँ कोनो जुर्म होई गवा, हाँ? अब हमहू सुने ना कि इनके मेहररुआ वह बड़ बाजार देखत ही। इनके अरे, ई बताओ नालायक, तोर मेहरुआ हमसे कहत रही, अब हम प्रधान होई, हमें कहे के ना चाही। तै नालायक ओका इतना तंग करत हिस, कहत रही कि तै खुश नाहीं रख पावत हिस ओका, खुश रखत हिस? अच्छा। तोर मेहरारू खुद कहत रही, भैया। अरे भैया है। तो मने तुमसे वो कैसे कह दी हमार मेहरुआ? का हो? मने देखो प्रधान। इनसे खुश होबे होई। नहीं यार, हमसे काव खुश होई? मने हम यहाँ कुल करे लायक लागी खवात पियात से तो खुश ना रही। हाँ, तो खवात पियाई तो है। खूब खवात रहे प्रधान, झूठ ना बोलियो। प्रधान जी, आप अपने घर का ही देखो, हमारे घर में भैया ताका झांकी ना करो, ठीक है? तोहरे घर में ताक झांक नाहीं करी थे। नहीं तो जब हम ताके लागब तो दिक्कत हो जाए, जान लो। हम ताक झांक कुछ नहीं करी थे। तू अपने मेहरारू खुश रखो, यार वार तोहार मेहरारू काहे छुछुआती है? हमरे साथे गए तब तो हम लई गन, काहे छुछुआती तोहार मेहरारू बताओ? सही बात। यार वार काहे छुछुआए? अगर खवाओ पहिराओ, कहती बाबू ये मेरे गम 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 मारत है, ले जाता हूँ देवतन वाले घर में गिराए के दिन रात तोका मारत हो, कूटत हो, परेशान करत हो, हमसे न कही, हम प्रधान होई मौजा के तो हमसे न कही दुख सुख, कैसे कही तो बताओ? तमाम मेहरारू कहती हमसे दुख सुख कि प्रधान भैया ई नाई है, प्रधान भैया वो नाई है, हमरे घरे ई पंचायत होत है। तो मने तोहरे मेहरुआ के यहाँ गोंडा लेके चला गया न, तो कोनो मने हम कुछ काट डानो के कोनो सोना लरी तूर लिहन मोती। हाँ, वो मेहरारू हुए अपन सुख दुख के बात बतावत ही तुमसे। अरे वो तो ठीक है, लेकिन अब जौन गउँवा में फैला है। का फैल गया? का फैल गा गउँवा में? मने कोनो बीमारी हुए, महामारी हुए, फैल गा गउँवा में? अब सब कहत है तोहरे मेहरुआ को प्रधान जी के चक्कर चलत है। चक्कर चलत है? तब तो कौन कहत है? कौन कहत है? कौन कहत है? अरे बगलिया बैठा ही नहीं कहत है। वाह, देखो भाग नहीं। तुमका? तो हम जाने रहन पहले से हम शक रहा कि ई प्रिंस के खाली घाटा पर तू बिल्कुल तू निधरा जाओ संदीप भैया। ऐसन कौनो बात नहीं, तोहार मेहरारू कामे गई रही, गोंडा कचहरी गई रही, ओके लेकिन काम कराएन और कौनो हमार लपर झपर कोई साथे नहीं है। ठीक है भैया, तू ही देखो प्रधान जी, और तू परेशान ना हो, बौरा, जवन चीज तुहका लागी काम, अंधेरे उजेरे, रुपया पैसा, जवन चीज जरूरत होए, तवन तूने तो कहे प्रिंसो कहम ना पड़ो, कहूँ भाग गए नहीं, अब उन्हें बताई, अब उनका दहिया गाटर कर दी। नहीं बताओ, अब उनका अगुवारा पिछवारा लाल कर दी तुमका हम। यही गए पूरे गाँव में, हल्ला करिए। अरे यार, और देखो, सबसे बताएं। देखो। अब तू बताओ, देखो, देखो। बताओ। हमार भाई, तोहार भाई, हमार बहिन, तोहार बहिन, तोहार मेहरारू, मने जैसे तोहार मेहरारू, तो हमरो तो कुछ लागत ही रिश्तेदारी में। और भाई हम प्रधान हन, दुख सुख कइ लीस बेचारी, तुम्हार कौन तकलीफ है, हाँ? और जे जौन कहत है उनके कहे में ना पड़ो। तू रुपया पैसे के जब काम होई तब तुमका देख तैयार है। और पहले ही प्रधान ऐसे नहीं बना है, समझो?